ई कौन भाषा हुए तुहार? हमसे जे जिस भाषा में बात करत है, हम वही भाषा में ओका जवाब दिए थे। ले दे बे, चल्ली चालन और चल्ले चालन चल नहीं। ई का हो, पगलाए गयो? बोलिए नहीं, नहीं करत है। अरे यार, अबहिन तुहिन तो कहे होए कि जो जिस भाषा में बात करता है, हम उसी भाषा में जवाब देते हैं। ई हम अरबी भाषा बोले ने, बताओ री का जवाब दियो। ऐसा नहीं, अरुई और भाटा में हम जवाब नहीं दी थे। अरे मैं अरुई भाटा सब्जी की बात नहीं कर रहा हूँ। अरे अरब एक देश है, वहाँ की बोले जाने वाली भाषा अरबी है, मैं उसकी बात कर रहा हूँ। हमने जो कहा है उसका जवाब दीजिए। हम जवाब काहे दी? हम तोहर लिहा दिहा खाई थे का? अरे भैया, आप तो बुरा मान गयो। आप सकलिए से जतने खराब इंसान लागत हो, वतने बुरे हो नाही। हाँ, अब आयो ना लाइन पर। वहू से 50 गुना कमीना लागत हो तुम। हे, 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 तमीज से बात किहो, नहीं तो खींच के लापा मारब कि बैसाख तक चक्कर आई, डॉक्टर हेरे न पइहो। अरे, अरे प्रभु, गलती होइ गन है महाराज, वो ऐसन है ना कि हम राह भुलाए गए हैं, तो हमें बताइ देते तो बहुत बढ़िया रहा भैया। तो हमका यस बतावे के रहा ना। तो भैया, ई कौन गाँव हुए? अतनिन बात खातिर देही जार दिहो, कहूँ जात रहेन काम से, अब कमो न बनी हमार। खड़ा रहा, आई थे। अरे यार बड़के भैया, आप तो लागत है बुरा मान गए। हमार बोलिए ऐसे है भैया, हमारी बात से अगर आपको कोई तकलीफ हुई हो, आपके हृदय को कोई ठेस पहुंचा हो, तो उसके लिए हम माफी मांगते हैं आपसे। भैया बताइ दियो, नहीं तो रात हो जाती है, रिश्तेदार खिया पहुँचे हैं। ई कौन गाँव है भैया? ऐसा नहीं कि एक दाईं बताइए, सौ दाईं बताई, खड़ा रहा, आई थे। ये तो चले गए रे भैया। अरे बबली के लागल बा शहर के हवा, औरी पढ़ावा। हम कहली कि गौवा में नौना लिखावा, कि औली पढ़ावा। अरे बबली के लागल बा शहर के हवा, अब औरी पढ़ावा। होय, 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 ए खेसारी लाल के दादा, हियाँ आवा। ऐसन है ना, इज्जत से बात किहो, नहीं तो धुलचट गारी देबे। और यतना मारब कि चीन्हे ना पउबो। अरे यार, आज का हमार दिन है खराब है का? अरे बहुत गलती से निकर गए, माफ कर दियो हम। आजकल के जुग जमाना इतना खराब है कि केहू से हंसी मजाक करे नहीं लायक है। आवत रहन एक जने से टाइम पूछिन, हम कहा भैया का समय हुअत है? तो कहिन कि टाइम बहुत खराब चलत है, दिमाग ना खराब करो नहीं तो लागब अब्बे मारे। बताओ, ये आज जमाना आ गया है साला, टाइम पूछने पर भी आदमी बुरा मान जाता है। तोरे पूछे के ढंगे नाहीं है, तो का यही मेर पूछे के रहा, कई बाजी गए? बस तो मरबे करत, कहूँ यही मेर पूछे न होते तो लथियर लथियर मारा। अरे हमारे कहे का मतलब है कि पूछे होते कई बज गए, या सोझे पूछे होते तो बतौते हो। अच्छा ठीक है, कहानी हमका ना बताओ, दिमाग हमरे बहुत है, काम नहीं करत है वो अलग बात है। अच्छा ये बताओ, ये कौन गाँव हुए? खड़ा रहो, आई थे। अच्छा ये बताओ, जौन अबहिन थोड़ी देर पहले आए रहे, डायनासोर यस उनके मुँहा रहा, उन्हन के घर के तो तू ना हुओ? हमार नाव है कल्लू, हमारी कम है लतियाई ज्यादा है, इज्जत से बात किहो, वह हमारे बड़के बप्पा हूँ। तब्बे तो उन्हन खान बोलत है, जो गारी दिए हुए तो हमसे बुरा केहू होई नाही। अरे नाही भैया, हम आपके तारीफ करत रहे। कौने बात के तारीफ? बुग्गू समझे हो का? अरे भैया गलती होई गई, माफ कर दियो, कहो तो तोहर गोड़वा धई दिए साला। फिर गरियायो। अरे नाही, हम ई कही थे कि साला किस गांव में आके फंस गया हूँ मैं। अच्छा भैया, जात हो तो जात जात बताइ दियो, ई कौन गांव हुए? एक दाईं कही थे, हजार दाईं नाही, खड़ा रहा, आई थे। हे आंटी जी, मैं आपको एक छोटा सा कष्ट देना चाह रहा हूँ। मैं आपसे यह पूछना चाह रहा हूँ कि यह कौन सा गांव है? का कहो दहिजरू के पुतहु, आंटी जी, हम तोहार घंटी बजाए दियबे। अबहिन हम अबकी साल 16 साल की भइन है। 16 साल के भई नहीं बड़की अम्मा, 16 साल बचा है। तू फिर आए गयो दहिजरा के पुतहु। लियो, कौनो बात नहीं, चले जाई थे। अरे गलती होइ गई माता जी, ओ भाभी जी, हम कहा चाही थे का, ओ मुँह से निकरत है का, हम बहुत डिस्टर्ब हैं भाभी जी। ऐसा है ना, जितना तोहार दिमकवा है, उतना हमार हरदम खराब रहत है। अपने काम से काम रखो, फालतू के बात ना करो। तो भाभी जी, आप बताए दियो कि कौन गाँव हुए, हम राह भटक गए हैं और संझा हुए का आई है, तो हम रिश्तेदार का बताए दी तो फोन कई के, वो हमसे यहीं से ले जाए लेते हमका। हाँ, तो यस पूछो ना, खड़ा रहो, आई थे। अरे भाभी जी, हम वही मेर के आदमी ना हुई जौन मेर के तू समझत हो। कहे मेर कहे दहिजरे के पूत, और तू हमका कौन मेर के समझत ही? अरे भाभी जी, बुरा ना मानो, हमका सिर्फ ई बताए दियो कि कौन गाँव हो। बताएन तो रे दहिजरवा पुतवा, एक दाईं बताई कि सौ दाईं बताई, खड़ा रहो, आई थे। अरे भाभी जी, और कतना देर खड़ा रही? एक ठो गाँव के नाव बताएम, तुका 24 घंटा लागत है। तोहे एक दाईं कही या सौ दाईं कही, दहिजरे के पूत, खड़ा रहो, आई थे। देखो भाभी जी, हमरे लगे इतना टाइम नाई है कि तू आवा, नाव बतावा तो हम खड़ा रही तो जाई। अरे दहिजरा के पूत, हम गउँवे के नाव बताई थे कि खड़ा रहा, आई थे। अच्छा, अच्छा, तो भाभी जी ऐसन कहे के चाही रहा ना? मने हम अबहिन तक तूसे काहे में कहत रहन, फारसी में कहत रहन का? हेलो, हेलो आंटी जी, पायल है? पायल तो नाई है, लेकिन चप्पल हुए दुइनो गोड़े में, चाहत हुए तो बताओ। ये रॉन्ग नंबर वाले तो जू कचुआए दिया तहैं। हेलो, हेलो आंटी जी, काजल हैं? हाँ हैं, लगवावे क होए तो बतावा दहिजरे के पूत। दहिजरे के पूत ही नंबर खाली पाए जाए, नाकी में दम करे रहत है। वाह बहिन, आपका देखे नाहीं है भाभी जी, जिस दिन देख लिया है ना, वही दिन फोन का करे हैं, मिस कॉलो तक ना मरी। मिस कॉल के तो बतिया छोड़ दियो, मैं मोबाइलिया से नंबरवे डिलीट कर दिया है तुम्हार। हाँ तो और का, देखे में तो हम खूबसूरत होई, पर लेकिन गुस्सावा हमार देख के अच्छे अच्छे भाग लियत हैं। खूबसूरत हुओ, ये आपका बहम है भाभी जी। 2.5-2.5 किलो मेकअप करने के बाद भी आप चुड़ैल लगती हो। हे रे दहिजरा के पुतवा, रुक रुक, तुको भगवती माई ले जाए खटिया खाए लिए। भलाई के जमाना नहीं है भैया, सही बात कहो तो मारो जाओ। दहिजरू के पुतऊ नहीं के, काव मरा जात हो हरामखोरऊ नहीं के। आज तुम्हें दिन मिला है, मर जाओ दहिजरू के पुतऊ, धस जाओ तो। आज हमार खोपड़ी गरम है, मिले जाते हो कहूँ तो फिर तुक्का पक्के से मारी तो पराण निकल जाते तुहार, मर जात। अरे झिनकू के अम्मा, ई तू का कहत हियो? अपने आप उगलत हुई हो और सब हमार गलती दियत हो अम्मा। अरे, अरे झिनकू के बप्पा, ई तू हुओ? नहीं, नहीं, तू ठीक है करत हो। हमके तो जानेन कि तू सुधर गई हो है, लेकिन नहीं, तू अबहिनो हमरे साथे वैसे बर्ताव करत ही। गए रहेन आज बाजार, तो सोचेन रहे कि आज तोहर बर्थडे रहा तो कोनो नीक गिफ्ट दे लाई देई, लेकिन ठीक है, हम अपने करियजा पे भड़क के पाथर रख लीत है। दुनिया सुधर जाई, लेकिन तू नाय सुधरबू। ए झिनकू के अम्मा, अरे झिनकू के बप्पा, हमार तनिको गलती नाय है। पता नहीं कौन दहिजरा का पूत नंबर पाए गवा है, उ बार बार रॉन्ग नंबर से कॉल करत है। दिना भर में 50 दाईं कॉल लगावत है। कब्बो कहे आंटी जी पायल है, कब्बो कहे आंटी जी काजल है, कब्बो कहे आंटी जी पूजा है। हमार सारा दिमकवे चाट लिया है दहिजरा के पूत। हम नाय जानत रहेन कि तू हो, नहीं तो हम ऐसे बातिये न करित। अच्छा, अच्छा, हम तो जानी कि तू हमें जानबूझ के गरियावत ही। अरे नाई झिनकू के बप्पा, वो धोखा में मुँहा से निकर गए। झिनकू के बप्पा, आज हमार बर्थडे है ना, तो आज आवे लागियो तो 1 किलो अंगूर, 1 किलो सेब, 1 किलो नाशपाती, 1 किलो पपीता, 2 किलो लड्डू, तीन पाव रसगुल्ला, 1.5 किलो जलेबी, 2 किलो सोन पापड़ी, आधा किलो पेड़ा, 2 किलो बर्फी, चार पैकेट गुड डे बिस्किट, तीन पैकेट काजल नमकीन और दुई प्लेट चाउमीन, एक प्लेट खौंचा और 20 रुपए के नमकीन और एक पैकेट कुरकुरे लिहे आयो, बस इतना ही चाही। अरे एक दाईं याद कर लियो महारानी, कहूँ कुछ भुलात ना हुओ। नहीं, नहीं, वो इतने लेके चले आओ, काहे कि हम कुछ भुलात हुओ तो एडजस्ट कर लिया।